जय हो विश्वकर्मा बाबा, जय हो। हमार ट्रैक्टर खूब चलइ, लेकिन हाँ, एमे काम कम निकलइ, डीजल कम पियइ, जम के चलइ, जम के चलइ, साल भरे में ऐसे चार चार ट्रैक्टर लइ लेई ऐसे। हाँ, छी। अरे का है ड्राइवर, हाँ? अरे पूजे पाठ करे में छींकत है यार, हाँ? तू नहीं चाहता कि हमार ट्रैक्टर चले, हाँ? अरे तोहका ड्राइवर रखे, ट्रैक्टर चली तब तोहरो कमाई होई। अरे मालिक, हमार छींक जौन है गड़बड़ ना होत, हमार छींक बहुत शुभ होत है। और का? ऊ कैसे? बात ऐसे है ना, और वो जौन आपन ढेलई रहन पेलई, उनकर बोकरी कोरावत रही, ऐसे कहत रहन, कहन, "भगवान दुइ बच्चा दे, दुइ बच्चा दे।" वही समय हमरे छींक आइ गई। हाँ, अब का भइया, छींक आइ गई तो उनकर बोकरी चार बच्चा बियान है। हाँ। चला, अच्छी बात है, तो ऐसे रोज छींका करा, साल भरे में इतना कमाई होए कि हम चार ट्रैक्टर लइ लेई। हाँ, तू ओका मैनेजर बनाई दी, चार ड्राइवर रख ले। हाँ, हम एक जगह बैठा रही, फोने से काम होए, तुम चलवाओ, और का। हाँ मालिक, हाँ। हाँ, हाँ, नहीं, साइकिल लइ ला, पूरा गाँव में टहरो, आ सबके बताइ देओ कि बनवारी के ट्रैक्टर आइ बाटइ। हाँ, तू ड्राइवर हो, सबके बोलाइ दे, अब की बार लेई में हमरे ट्रैक्टर चली, हमरे से जोताओ। हाँ, हाँ, धान लगावे से पहले जौन जोतावे के होए, चाहे लेई में जोतावे के होए, हमरे ट्रैक्टर से जोताओ। हाँ, पूरे गाँव में। ठीक है मालिक, जात ही अब्बे पूरे गाँव में सबके बताई आए थे। हाँ, गाहकी बनाइ ले, केहू के ट्रैक्टर न चलाई पावे। अरे मालिक, चिंता मत करा, राम आसरे के, हाँ, गंगा राम के, हाँ, ई सब के ट्रैक्टर के चक्का ना डोली, अपने ट्रैक्टर चली, आपे के ट्रैक्टर चली, पूरे गाँव में सबके लेऊ करब, रात दिन चलाउब, हाँ, मेहनत करब, चिंता मत करा। हम तो चाहिए केहू के चक्का ना डोले। हाँ, दूसरे के गाँव के का, अपने गाँव के ट्रैक्टर के चक्का ना डोले चाहिए यहाँ गाँव के खेते में। अपने ही ट्रैक्टर चले और जा, हाँ, मालकिन से 50 रुपया मांग लियो, ले जाओ, हाँ, खर्चा बर्चा, चाय पकौड़ी कर लियो, हाँ, चलो। यह साल अगर साल भर लेव में ट्रैक्टर चल गया, फिर गोहूँ के बोआई में चल गया, हाँ, तो खरीदब थ्रेसर पुरान एक ठो, हाँ, जम के करब मड़ाई। ओकरे बाद अगला दीपावली के नवरात्रि में लइ आउब पाँच सिलेंडर वाला महिंद्रा अर्जुन, हाँ, ओहमे जेसीबी फिट करवाइ देब। हाँ, गाँव से ऊपर होई, गाँव के सारे के कौनो के जिए ना देबै, अपने बगले बैठे ना देबै। बहुत होई गवा। का होत बा? हैं? आज पहली बार ई बनवारी हालचाल पूछत हन, का बात है? अरे का यहाँ झुरात हवे? चल हमरे साथे समोसा खाई आओ। हाँ। बनवारी भइया, पैसा कौड़ी बा नहीं। अरे यार, तोका पैसा कौड़ी के थोड़ी बात होत बा, बात होत बा समोसा खाए के। चल। ठीक बा, चला, अगर तू खियउबा त चलबे, और का। अरे समोसा ही ना है, चाहो पकौड़ी खा लिया, चल चल। चला फिर। अरे ड्राइवर, हे, उठो यार, उठो, उठो, यहाँ का सोवत है? कौन है बे? अरे आँखी खोला यार ड्राइवर साहेब। अरे मालिक, आप हियाँ कैसे? अरे हम हियाँ कैसे नाही, तू हियाँ कैसे? हाँ, तोका कह रहे गाहकी बनावे के, तो तू हियाँ सोवत है। अरे मालिक, साइकिल चलावा चलावा थक गया रहे, साइकिलिया होइ गई पंचर, तो वहीं उठंगाई दिया, पैदल ही गए रहे, का करी? अरे चिंता मत करा, पूरा गाँव जवार अगली बगली सबके सहेज दिया है। हाँ। ठीक बा, ठीक बा, घरे चला, ट्रैक्टर ओकर देखा, हम आवत ही। आ सुख के आओ। बतावा ला, हियाँ सोवा है, इनका भेजे रहे कि भइया गाहकी बनाओ। का बताई भइया, गाँव वाले के कहे पे दुकान खोल लिहा, हाँ, एक्को समोसा बिकात ना है, तो गाँव वाले के कहे पे कौनो काम न करे। अरे का हो भुल्लुर भइया, समोसा के दुकान बहुत बढ़िया खोल लिहा। अरे का खोले भइया, मनई कहे पे खोल लिहा, बिचाते नहीं है, तो का बताई। ए, बिकाई, बिकाई, जानत है ना भाई, जान जइहीं सब यहीं, हाँ, जैसे देखा अब हम जान गए, हाँ। अरे सुक्के इधर आओ यार, ए तनी दो दो समोसा खियाओ सबके, हाँ। ले भइया, एकदम खस्तादार बा, हाँ। अरे बनावे में कौनो कमी नहीं बा भइया, हम चाहे कि बढ़िया से बढ़िया कस्टमर खाएं, हाँ। तो बनवारी भइया आप आओ। अरे कुर्सी उर्सी नहीं रखे है का यार? अरे बनवारी भइया, कुर्सी का, अब खड़े खड़े खाए ले मर्दे, अब लड़का चला गवा खेले पता नहीं कहाँ, कहे रहे कुर्सी उर्सी रखवाए दे, ग्राहक आवे पहले बैठे, हाँ। अरे तनी ग्राहक खुश होए और का। अरे कौनो बात नहीं बा, मंगा दियो बाद में अगली बार। नाऊ, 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 नाऊ। आ समोसा बढ़िया रहन भइया। तोखे जानत है? का बनवारी भइया? लई आवा हा हम सेकंड हैंड ट्रैक्टर। तो यहाँ सोचत है अब की बार खेत हमहीं से जोतायो। अच्छा, अच्छा, तो यहाँ बड़े बनवरिया खियावत बा समोसा वमोसा। हा, हा, हा। केतनो समोसा खियाई दें, इनका हम बर्बाद कइके रखब अब की बार। अरे काहे ना, काहे ना भइया, पटीदार है, पड़ोसी है, हाँ? अरे जवन पैसा दूसरे के देब, वही से वही तोहर का देबे, और का? हाँ भइया, सुखे, हाँ, ई बात पे अटल रहे, हाँ, खेत हमहीं से जोतवाए, ट्रैक्टर लई आए है, हाँ, कहूँ बहरी मनई ना आवे पावे, हाँ, ठीक बा? हाँ भइया, हाँ। चल। अरे बनवारी भइया, पैसवा? अरे यार, सेकंड हैंड ट्रैक्टर ले आई है, हाँ, जहिया चक्का डोले, खेते में चले लागे ना, तोहर एक एक पाई कह देबै, समझा? आ लिख दे, हमार नाम के डायरी चलाई देव, हाँ, हमार ड्राइवर आए, हम जितना लेके आओ उतना खियाओ, कस्टमर है, कस्टमर के सामने पैसा चिल्लाए के मत मांगो, हाँ, और नहीं तो का। कस्टमर बनावत ही, जहिया चक्का डोली वहाँ तोहार पाई पाई चुकाई देबै, हाँ, 1000-2000 वैसे दे देबै, और नहीं तो का। लेकिन भैया, हम तो कहत ही भर्ती लगाए के अबही दुकान चालू करे है, पैसा दे देता यार। अरे यार, कहाँ भागा जात है, हाँ? चल। अरे का तो ड्राइवर, चक्का डोली कि ना डोली, हाँ? एक हफ्ता होइ गइल है ट्रैक्टर। अरे मालिक, डोले, डोले, तनी पनिया बरसई दे, हाँ, पानी बरसई तो तनी जमीन गील होइ जाए, तब लोग बोलें जोतावे के। अबहिन कहाँ ले जाबा, फार सार तोरई, हाँ, धूल उधरात बाटई, कहाँ ले जाबा ऐसे? ठीक बा, ठीक बा, पूरा कहि दे ना गाँव में। हाँ मालिक, पूरा गाँव में सबके कहि दे, सब अपने ट्रैक्टर से जोतइहीं खेत। हाँ, चिंता मत करा। हाँ, ठीक बा, ऐसा है, बगली वाले गाँव में तोहार पहचान वहचान जहाँ तक होई, जा सबके सहेज दे, गहकी बनाए लेव। ठीक बा मालिक। अब मालिक कहत रहे 50-100 रुपया दे दे, तो पैसा नहीं बाटे, एक हफ्ता होइ गया तोहरे नहीं आई, अंतहीन कहूँ होई, तब रोज मजूरी मिलता है यार। ठीक बा, ठीक बा, जा त मलकिन से ले लेव। और हाँ, जौने दिन चक्का डोली, ट्रैक्टर चले लागे, वहाँ दिन तोहका पूरा पैसा मिल जाई। हाँ, तोहार हाजिरी चालू बा। ठीक बा, ठीक बा मालिक, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है, चलत ही। और सुखे, सुखे, चल। का हो, का हाल चाल बा? हाल चाल बढ़िया बा बनवारी भैया, लेकिन पैसा दे देता यार, भर्ती लगावे के रहन, कुछ बा नहीं। ये हैं छेदी काका, इनका तनी समोसा वमोसा खियावा, चाह पकौड़ी जौन जौन होई तोरे दुकान के सब खियावा, इनका बढ़िया सेवा करा तो। पता नहीं काहे का खुशी में बनवरिया आजकल सबके खियावत बा। हमका का, हमका खाए से मतलब है और का, जौन हो देखा जाए। का छेदी काका, समोसा बढ़िया बना? हाँ, बढ़िया बा। बात ऐसे है छेदी काका, अब की बार हम लई आवा है सेकंड हैंड ट्रैक्टर, तो हम कहत रहे कि जौन पैसा दूसरे के देबो, हाँ, तनी 10, 20, 50 कमाई में हमहिन के दियो, अब की बार खेत हमहिन से जोतायो। अच्छा, तो ई बात बा एकर। अरे काहे ना, काहे ना बनवारी बेटवा, काहे ना, ई बहुत बढ़िया करे, बहुत बढ़िया करे। हाँ, बहुत बढ़िया करे जौन तू ट्रैक्टर ले लिहा। हाँ, हम तो कही अब गाँव में, मोहल्ला में ट्रैक्टर नहीं रहा ना, ट्रैक्टर होई गवा। दूसरे के दुआरे जौन जाए तेल लगावे, तवन अपने खिया एक बार सहेज दे, तो 10 बार आए, है ना? सही कहा छेदी काका, एक बार बोले 10 बार आओ भाई। हाँ। नामू, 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 नामू। चला। ए भैया, ए बनवारी। अरे यार, तोहका 20 बार कहे खाता में लिख लेव। हाँ, तो नहीं समझत हा। अब कस्टमर ले आए का, जहिया चक्का डोली ट्रैक्टर के, वह दिन तोहार पाई पाई चुकाई देबै। हाँ, और नहीं तो का। और बड़के पापा, हियाँ कैसे? आइ गे तहूँ, एक काम कर, ले समोसा खा। हाँ। कौने खुशी में? ऐसा बोलत है जैसे तोहका पहली बार खियावत है। सुन, सेकंड हैंड ट्रैक्टर लइ आवा है। हाँ, और हाँ, अपनो खेत, गाँव के खेत, सबके गहकी जोड़, और ये अबकी बेर लेई में, हाँ, धान के लगई में सबके खेत हमरे ट्रैक्टर से जोताई, समझे? और हाँ, ते सबके ग्राहक बटोर, ट्रैक्टर के साथे रहे, 10, 20, 50 तहूँ के मिली, नाश्ता पानी मिली, सब कुछ। अरे वाह बड़के पापा, तब तो बहुत निक करे हो। आजे हम सब जात ही, अपने यार दोस्त जितना है सबके कह देब, तो खबरदार केहू के खेत जोताए तो हमरे घरे ट्रैक्टर बा। हाँ, जब कहबे लेके अउबे, फटाफट जोत देबे। हाँ, 10 रुपया कमाई में, और नहीं तो का। बहुत सही, बहुत सही, हम ये चाहत रहे। दे हो, ओए, दे लइका समोसा वमोसा जौन होए तोहरे दुकान जितना होए सब खियावा का। हाँ, और नहीं तो का, खियावा जम के। जय हो, जय हो विश्वकर्मा बाबा, अब की बार चल जा, ले में है, पैसा वसूल हो जाए। हाँ, मजा आ जाए, खूब कमाब। अरे मालिक, मालिक! का भैया? अरे गजब हो गया, पूरा गाँव वाले हमका तोहका धोखा दे दिहन। धोखा? ई कैसे? सुखे का बनवारी काका का खेत राम आसरे के ट्रैक्टर आए जोत के चल गवा। अरे बाप रे बाप, ई का कहत है यार? ऐसे कैसे हो सकत है? सब माने रहन है। हाँ, अबे यार देखत है, जोड़त है 20,000 तो हम नाश्ते पानी करवा दिया है। अबे चक्का नहीं डोला खेते में केहू के। चाह समोसा वाले के यहाँ 20,000 के उधार होइ गवा, अब ओका कहाँ से देई? हम तो बर्बाद होइ गए। अब हम कुछ ना जाने मालिक, सबसे कहे तो रहे, सब धोखा दे दिहन, अब का करी? हाँ, अब उनका हम कहबो भए कि अरे तू तो माने रहे हमरे मालिक बनवारी मालिक से जोतवावे के, तू कैसे इनसे जोतवा दिया? तो कहत है हम उनका ठीका लिए रहे का उनके ट्रैक्टर के? अब बतावा ले। ऐसा है, अब वही चले, चला तो सब लगे। देखा मालिक, हम जाब ना कहूँ, हम यहीं रहबई। हाँ, जेकर लगे जाए कोई जा तू। का यार सुखे, तई माने रहे हमसे कि खेत हमहीं से जोताउब, हाँ, तई का कह दिए यार, हाँ, दूसरे काहे खेत जोतवा दिए, धोखा दे दिए। अरे यार बनवारी भैया, दू ठो समोसा, एक ठो चाय खियाए के का हमार खेतवा खरीद लेबा का? अब पुरान जोतवैया रहन, वो आइन जोत देहन, हर साल ऐसे न होत रहन, हाँ, कहा जा नाहीं जात रहन, जोते लाए होत रहन, आवत रहन, जोत देत रहन, फिर बाद में पैसा देत रहन। और हाँ, पैसा में नाहीं, वो खाली डीजल पे जोते हैं। चला थो तो चाह पकौड़ी खियाओ खो तो चला। हाँ, और का? तोहका सरऊ तो देख लेबे हम। हाँ, तू एक नंबर के धोखेबाज है, जानत रहे तो धोखा देता। का छेदी काका? हाँ, माने नहीं, धोखा दे दिया ना। हाँ, जब हम माने रहे कि जोतब हमहीं खेत तोहार जोतब, तो काहे दूसरे जोतवा लियो? ए बनवारी, हमका पता ही नहीं रहन यार, कब खेत के जोत के चला गवा। हाँ, वैसे वो कहे थे कि पैसा ना ले ले, खाली डीजल का पैसा दे दिया बस। हाँ। अरे यार, तू घरे घरे जबरदस्ती करे काहे आया है? हाँ, जेकर मर्जी ओकर जैसे जो बन परी ओसे जोताई। हाँ, केहू तोहार कर्जा थोड़ी खाए बा कि तोहसे जोतउबे करी कि केहू तोहकर खरीद ले। हाँ, तोहरे ट्रैक्टर से हमसे का लेना देना है? हाँ, तू ट्रैक्टर लियावा चाहे हवाई जहाज लियावा, हमसे का मतलब है? हाँ, का हो छेदी काका? ठीक है भैया, इनकरे ट्रैक्टर से हमसे लेना देना का है? अरे, दू ठे समोसा का खियाए देहे बनवरिया, हाँ, हमका लोगन के जैसे खरीद लिहे। तोहई लोग तक देख ले भाई, हाँ, सुखवा, तई सबसे बड़ा बेईमान मनई है। ए बनवारी भैया, ए, 20,000 होइगा हमार, हमार पैसा दे, 4 दिन से दुकान बंद बाटे कहत ही, हाँ, भर्ती लगावे पैसा नहीं बा। अरे यार, चक्का डोले दे, चक्का डोले दे, लोगन धोखा दे देन हमका, पूरा खेत दूसरे जोताई देन, सब कह रहे हैं हमसे जोतउबे। हम नहीं जाने, तोहार चक्का डोले या ना डोले, हमसे मतलब ना है, हमका अपने पैसा से मतलब है बस। हाँ, 20,000 उधार बाटे, सब लिख के रखे ही, दे नहीं 112 फोन करब, बुलाए लेबे। हाँ, देत आग नहीं, दुई मनई तोहरे ट्रैक्टर भेजे है, चक्का खोलत हैं, पाछे वाला दुई चक्का खोल के ले जावे, बेच के अपन 20,000 वसूल लेबे। यार, एक के चक्का 20,000 से ऊपर आवत है, दुनो काहे खोलवावत है? सूद ब्याज मिलाई के, और नहीं तो का। सही बात है यार, सब मनई धोखा दे देन, हम तो बर्बाद हो गए। हाँ, ट्रैक्टर ले आए सबके भरोसे पे, हाँ, सब बर्बाद हो गए। तू ट्रैक्टर ले आए दूसरे के भरोसे पे और हम धंधा करे तोहरे भरोसे पे, हाँ? तोहार उधार पे उधार, उधार पे उधार कइके हम खियावा है और हम उधार ले लेके भर्ती लगावा है। हम जहाँ से ले आए, हम पेला जाब तो का करी? हमका पैसा दे, कुछ नहीं। नहीं जात ही हम दुनो टायर खोलवाए पीछे के, रिम सहित बेचवाई देबे कबाड़े में, जौन पैसा होई अपन भर्ती लगाए देब, और जौन बढ़े रखे रहबे, बाद में आया खाया पटित कर पाई। देख देख कल्लू यार, सब धोखा दे देन, का बताई। अरे बड़के पापा, हम का बताई यार, पता नहीं कैसे, जैसे चुनाव पलट जाते मनई ना, वैसे यहू में माने के बाद पलट गए सब। का बताई, सब पलट गए, सब पलट गए। अरे हमारा वो दोस्तवा अरवा कहा था, अरे घर वाले ट्रैक्टर बाटे, पहले सारे बताए नहीं, ऐसा धोखा दिए सबके, का बताई। ऐसा है, चला लेके चली कौनो दूसरे गाँव में जोता जाए, हाँ, कुछ दाम निकले, का किया जाए। अरे यार, इतना चोरी बेईमानी करके पैसा इकट्ठा करे रहे जितना, वही ट्रैक्टर ले आए सेकंड हैंड। अब का बताई, हाँ, तेलो के गवा, हाँ, कहूँ बैटरी बैटरी कौनो ना निकाल ले जाए, चक्का खोले का बा, हम तो बर्बाद हो गए। बड़के पापा, एक बात कही, बुरा मान माना, चोरी के धन चोरी में जात है, समझत नहीं? हाँ, हराम का दौलत हराम में जात है। गया तेल ले, अब हम चलत है, हमसे कौनो लेना देना नहीं बा। तू गलत काम करके ट्रैक्टर ले आया रहा, तो हम का करी? चलत ही।